जुलमी नयन गोर गाल हो, नीक लागै नथुनिया, नीक लागै नथुनिया, लागै नथुनिया। जुलमी नयन गोरे गाल हो, नीक लागै नथुनिया। कैसे छोटका हमरी कहती? अरे बड़काई जिज्जी, हम कहा एक खोरिया वही दिन तेल लीना रहे तुमसे नापी के, हम कहा दे आई जाए, नहीं है कहिहैं जिज्जी, मनई सामान चीज बतलई लिया तो दियात नहीं, हमार यह आदत नहीं बड़काई जिज्जी। आई बहिनी बोलियातू का, दिए क होय दइ दियो, जब वापस आई करे आई है तो। हम तो अबे तक का कहू से बहिनी, आज तक का कहू से नहीं कहन, जे हमरे घर से चीज बतलई जात है, अगर लौटारे क होय लौटार दिए, नहीं हम कबो शिकायत न करी, न वरहन दई कहू का। लियो जिज्जी, हलिया रखा है, काहे वरहन दिए वाला हम कामे नहीं करी। कहू के घर से मर जाल हम कुछ लाई, एक कील कांटा हम लाई तो वापस करी। हाँ। आय मोरी मैया, बड़काई जिज्जी फरा तो बहुत नीक बनायो। हाँ, टोन्हाई लियो, अरे खाए क होय तो मांग लियो, का हुआँ नजर लगाउतू है। ला बड़काई जिज्जी दइ दे, चार ठी बैठ के खाई ली, पनपिया होइ जाई, जाई अपनी भैंसी खोली जाए, फिर हमहू कौनो दिन बनउबे तो तुमका खवाई द्याब। देखियो बहिनी कतना चालू है, मरजाल बहिनी अपने घर मा कौनो चीज बत्ता बनाई तो गेट बंद कर लई, मरजाल के हम देखे पाए जाई, आज तक का कौनो चीज न खवावत है, खाली कहत है बस। अरे बहिनी छोटका लियो खाई लियो, चाहे लड़कवन का लिहे जाओ, मैं खाई लियो तो महू खाई लिया, चार चार ठे लड़कवो खाई लिया है। चला फ्री में काम बनेगा बहिनी। हाँ? चली तो बड़काई जिज्जी, कौनो रोज बनउबे बड़काई जिज्जी तो द्याब जरूर हम, हाँ। हाँ, बिना दिहे तो हमार बसर नहीं न। बड़काई जिज्जी, हम कहू के घर से कौनो चीज लई तो अदा जरूर करी थे बड़काई जिज्जी, इतना ध्यान में राखे। बेटौना के हाथे तुम्हार थरिया भेजाई द्याबे। हाँ, हाँ, जाओ, काहे नहीं। बड़ी ललचही है बहिनी, कौनो चीज देख लिए बनउत तो मांगी जरूर। बहिनी अपना बनाई तो कुछ मरजाल की हियाँ तक कांटा आई दिए ना, गेट बंद करके दरवाजा हमेशा बनावत, आ लड़िकौ तक का भनक नहीं फिर पहुँचे पावत कि काकी का बनाए रही। आ लड़िकवा भाई हमरे हियाँ खोपड़ी चटिहैं, जान जइहैं कि फरा बने तो। बेटौना रे, अरे खाई ले, गरम गरम फरा बनावा है, बप्पा का अपने बोला ला। आइ गए तुम दुई जने, बैठ जाओ, खाई लियो गरम गरम फरा। अरे फरा तो हमार बहुत रोज से खाए का मन रहा कई दिन से, मुदा हम कहन कि टेमे नहीं पउतू, हरहा भैंसी नोपरी रहत तो हम ये मारे कहा नहीं। चलो, तुम्हरे मन के मुरादी पूरी होइ गई। चलो, दई दई खाई लिए, पनपिया होइ जाए सबका, खाना दाना बना करी ब्यार से ब्यार। खा लियो, एक एक थरिया दोनों जने खाई लियो। अरे बेटौना, अरे खाई ले गुडुआ, का वही मोबाइल में आँखी गड़वाए रहा जब देखा जब। पहले खाना दाना खाई लीन करो, हरदम मोबाइल में नहीं निकल आगा, ठीक है? अम्मा भाई 2 मिनट में आई तो बात करके। लिया, परसी दीना तब निखरी गवा। ई लड़का से तो हमार जीव उबा रहत है। जब देखा जब वही मोबाइल में घुसा रहा, जब देखा जब से एक तो ई मोबाइल चले, जब से लड़का होई गए सब बर्बाद। यहू का बियाह शादी कराई दियो, छुट्टी मिले अपन जिम्मेदारी संभाले। हाँ नहीं तो। अरे बियाह या तो करावाई जाई, अब काम धंधा तो एका खैर सेटल है होइगा, कहूँ लड़की वड़की कह दियो अपनी बहिनी से ना कि कराई दिए रिश्तेदारी में यहाँ कहूँ। चलो आज अपनी बहिनी में से बात करी, कह दी दीदी कहूँ अपन देखो कहूँ तोरे ससुरे ससुरे कहती कहूँ रिश्तेदारी में यहाँ कराई दे। हेलो, हेलो, अरे यार कहाँ रह गए, कब से तुम्हारा इंतजार कर रही हूँ। बस डार्लिंग 2 मिनट रुक जाओ, आए रहन। चलो ठीक है, आ जाओ। चलो लड़का तो सही है, अगर सब कुछ ठीक ठाक रहा तो अपने मम्मी पापा से बात करूंगी शादी के लिए। मम्मी पापा कितने दिन से मेरा रिश्ता ढूंढ रहे हैं लेकिन नहीं मिल रहा है। हमने ऑनलाइन बढ़िया ढूंढ लिया फेसबुक से, बढ़िया लड़का मिला है, मम्मी पापा को भी पसंद आएगा। कोई चीज की कमी भी नहीं है, फोर व्हीलर उसके पास है, अच्छा सा घर उसके पास है, बड़ा सा बंगला उसके पास है, सब कुछ तो है। जिस हिसाब से मैंने स्टेटस देखा है, सब कुछ तो ठीक लग रहा है। अमीर घर का रिश्ता चाहती थी मैं। अरे वाह, लड़का अपनी कार से आया है, इसका मतलब यही कार है लड़के की। और डार्लिंग, कैसी हो? अरे मैं तो ठीक हूँ, तुम्हारा इंतजार कर रही थी। चलो मैं आ गया। कहाँ घूमने चलना है तुम्हें? जहाँ ले चलो वहीं चलेंगे। चलो आ जाओ फिर, कार में बैठो, चलते हैं। अरे वाह, हमारी तो किस्मत ही चमक गई। कई बिध के लड़की चाहिए हमरे गाँव में, हमरे रिश्तेदारी में हर प्रकार के लड़की हैं, चाहे हाही पास लई लियो, चाहे इंटर पास लई लियो, चाहे 8वीं पास लई लियो, गुण सहूर ढंग हर चीज में ठीक ठाक है। बता कई बिध का चाहिए, दो तीन लड़की हमरे नजरन में है रे। अरे दीदी, जौन तुम्हरे समझ में आवे, बेटौना हमार पढ़े लिखे है, अब यतना तो कमाते 15-16 हजार, मालिक का गाड़ी चलावत है, अपन जौन वही हिसाब से बताई दियो। पढ़ी लिखी त होइन का चाही, कम से कम हाही, इंटर, एमए, बीए त होइन का चाही, ऐसे थोड़े अनपढ़ गंवार का ल्याबे। अकेल हमारे बेटवा, बोला बेटौना कहिया, मोबियल मइहाँ हमरे भरी हैं सब जौन है कि लड़किन के फोटो, देखाई दई, जौने का वो पसंद कर लियो, वही के देखवही कराई दीन जाए। भीतरे पहुड़ा मोबियल चलावत, देखा बोलाइत है। बेटौना रे, गुडुआ, ए गुडुआ, अरे बेटौना, मौसी बोलावत ही। अरे अम्मा, मौसी से मिलके तो गए ना बे पाँव छुई के। अरे बेटवा, खाली पाँव नहीं छुआ, कौरा बतकही करे के होती है, आओ बैठो आए। ये मौसी, जौन बतावे के बता, हमरे लगे टेम नहीं ना, मोबाइल मइहाँ थोड़ा बात करित रहन कहू से। अरे बेटवा, तोरी खातिर लड़की लगाए हन, चार पांच लड़किन का फोटो है हमरे फोन मा, देख ले जौन पसंद आवे अपन जौन है लखाई दीन जाए। देख ले रे गुडुआ, जौन पसंद आवे अपन हाँ कर दे। आखिर उम्र होई गए, 15-16 हजार कमात है, ड्राइवर है, अब काहे का दिक्कत, सेटल तो होई न गवा। अम्मा, वो का है ना कि हम अब बियाह ना करबै। अरे ई का कहत बेटवा, बियाह ना करिहे? अरे मने उम्र होई गए बेटवा, हमारी उम्र होई चली है, कहाँ तक का घर भर दिन भर काम धंधा करा करबै? चार चार ठे हरहा भैंसी गोरू पाले हन, घरो काम करी, बहरावा काम करी, तब हमसे नहीं सपरत। दुलहिन ले तो कम से कम घर के संभाल लियावा करी, वह बहरवारी का हम संभाल लियावा करबै। हाँ बेटवा, हमार बहनीवा ठीक कहत है। अब बहनीवा हमार कहाँ तक का करे आखिर, दुलहिन लावे के चाहिए तोही का। अरे मौसी, हमारे शादी के पीछे परेशान ना हुओ, और जौन है कि अबे हम ना करबै। अरे बेटवा, हियाँ का कहाँ का जात ही? अगर तोहिका अउ कौनो लड़की पसंद होए, अपने आप का पसंद होए, तो वही का बताई दे। काहे शर्मात ही? कर दिया वही के साथे। लड़की वा ठीक ठाक होए के चाहिए बस ही। अब करियो ना अम्मा हमरे मन का बात। अरे बेटवा, जब यह तोहरे मन मा रहा तो पहिले न बताई दे तू, मौसी खामखा परेशान करे है ना। ये अम्मा, फेसबुक मा एक लड़की मिली है, वह हमसे बात करत, हम वैसे बात करित है, वह हमसे मिलत, हम वैसे मिलित है। बहुत बढ़िया लड़की है, बहुत बढ़िया देखा सुने में हीरोइन, जींस टॉप पहिर के आवत है मिले। ए बेटौना, एक बात बताई दे, ध्यान से सुन लिया। जींस टॉप पहिरे वाली बिटियन के साथे हम बियाह ना करबै, समझ गए बेटवा? हियाँ जींस टॉप पहिरा के बैठावे के नहीं हमरे घर मा। खेती बारी है, चार चार ठे हरहा गोरू पाले हैं, भैंसी, हियाँ चारा पानी, गोबर करकट, चूल्हा चौका सब करे के परी। जींस टॉप पहिरा के हम हियाँ बैठउबै ना अपने खोपाड़ पइहाँ। आजकल की पतोहें आई जाती हैं तो जींस टॉप पहिर के ऐसा नक्शेबाजी झाड़ के बैठी जाती, आ सासे काम करे उनके मुंह मा बनाए बनाए ठुसावे। ई हमसे ना सपरी, जान लिए बेटवा। हम बढ़िया देसी एकदम जौन है कि अच्छी लड़की करबे, गुण सहूर वाली। हमका अंग्रेजी पतोह ना चाही। ए दीदी, जौन मोबियल मइहाँ है, वही लड़किन कइहाँ देखावतई, गाँव वालिन का हम करबे, हमका जींस टॉप पहिरे वाली पतोह ना चाही। हम करबै ना करब, जाओ, तुमका करे के होय, तुम कर लियो, तुमहिन रख्यो। हमका जौन लड़की पसंद है, जौने से बातचीत करित है, हमका वही से शादी करे के है। अरे बेटवा, समझे कोशिश कर, काल से यही सत्यानाश होइ जाई आपन घर। पता है तोहिका, जींस टॉप पहिरे वाली खाली पहिर के नेल पॉलिश लगाए के, और आराम से भौंहा सिट्टा कराई के, जौन है मुंह चमकाए के ब्यूटी पार्लर मइहाँ जाए के, आ वैक्सिंग करवाई लिया है। कहिहैं हमार तो नेल्स खराब होई गए, हमार तो जौन है कि मुंह मा लिपाई पोताई करवाए ब्यूटी पार्लर मइहाँ तो हमार मुंह खराब होई जाई, तो चूल्हे हम खाना ना बनउबे। इतना दुनियन के नौटंकी करा करती, ये खातिर हमार मन नहीं होत जींस टॉप पहिरे वाली बिटियन के साथे बियाह करे। समझ ले बेटवा, घर बर्बाद है, समझ ले, नहीं तो हमार कहा मानू। हाँ बेटवा, तोरी महतारी ठीक कहत है, आजकल इबित की बिटियन के साथे बियाह ना करे के चाही, समझ गए? अरे बढ़िया संस्कारी बिटियन के साथे करे के चाही। ऐसा कैसे तुम पंचे मान लिहा मौसी होरी कि वह संस्कारी नहीं न? अरे जींस टॉप पहिरत है, ओके घरवाले पहिरावत है, महतारी बाप सब कहू, तो एका मतलब थोड़े कि वह संस्कारी नहीं न। अरे पढ़ी लिखी है, पहिरत है, कॉलेज कर रही है, तो पहिरत है तो का होई गवा? हियाँ ना पहिरी, बियाह के बाद साड़ी धोती पहिरी आए। हमका नहीं करे के बेटवा वही के साथे बियाह। हाँ, ना जानी ना सुनी, फेसबुक से बिटिया मिल जाती हैं, ऐसे नहीं सब कौने घरन से दुआरन से, का उनके जात बिरादरी है, का धर्म है, हमें तो कुछ समझे में नहीं आवत। तो हमहू का नहीं करे के तुम पंचन के लखावा, हम तो वही बिटिया के साथे करबै। ए बहनीवा, एका समझा, एका दिमाग होइगा खराब। ए मौसी, हमका समझावे बुझावे के जरूरत नहीं ना। अरे बेटवा, एक बार बिटिवन का देख चलो, हम फोटो दिखाइत है। दे रे बेटवा, दे दे फोन मा हमरे फोटो बढ़िया बढ़िया देख। हमका नहीं देखा, हमका जौन बिटिया पसंद है, हम वही साथे करबै। जा बेटवा, जब कहू के बातें नहीं सुने के तैयार है, तो का हमार बेइज्जती करे खातिर हम आए नहीं है। वह है हाल बहिनी, दिल लगा गधी से त परी क्या चीज है। बहिनी, यह अपने मन का करी, काहे जोर जबरदस्ती न करो। अब हमहू चले दिए, ला बैग हमार अंदर से, हमहू जाई, जा फालतू में टेम खराब करे आएन। अरे यार, का बताई, हमरे घर वाले मानिन नहीं रहे, लागत हमार बियाह होइ ना पाई का? ऐसे कैसे बोल रहे हो? हम तो तुम्हारे बिना मर जाएंगे, रह ही नहीं पाएंगे, एक दिन भी नहीं रह पाएंगे। अरे मेरे बाबू, मेरा छोना, रोव ना, रोव ना, शादी तो होई के रही। अगर नहीं मम्मी पापा लोग राजी हैं, बेराजी हैं, तो हम भाग के शादी कर लेब। कितनी आसानी से ये लड़का मेरे जाल में फंस गया। अरे, इतने बड़े घराने का लड़का हम ऐसे ही जाने देंगे? अच्छा, तुम भी ना रोओ, तुम क्यों परेशान होते हो? हम जरूर शादी करेंगे, चाहे हमें भाग के ही करना पड़े। आखिर प्यार करते हैं तुमसे। चलो, मुझे घुमाने नहीं ले चलोगे? हाँ, चलो ना, क्या खाना है? आ जाओ, जो खाना है चलो खिलाते हैं। अरे तो का भवा जींस टॉप लड़की पहिरत हो? आजकल के जमाने में यहाँ सब बिटिया पहिरती है, एमा कौन गलत बात आए? हमका ई दीना, हमका ई बीत के बिटियन के साथे शादी नहीं करे का। जौन गाँवन में यहाँ अच्छे संस्कार से रहती, कुर्ता सलवार पहनती, दुपट्टा ओढ़ती, वही संस्कारी बिटिया मानी जाती है। अरे हमका अपने बेटा के पसंद पर पूरा भरोसा है। एक बार देखी तो आओ चले, एक बार बिटिया का देखी आओ, का पता हुआँ जब सामने देखियो तो तुमका ठीक लागे। हमका जाइन का नहीं। ए अम्मा, बप्पा सही तो कहत, एक बार तुम वही के घरे चलो, वही के अम्मा बप्पा से मिलो चले, वही से मिलो चले, देख तो आओ चले। आई गयो तुम, कहाँ निकल गए रहा? ए अम्मा, हमका अउ जिंदगी में कुछ नहीं मांगेन, बस एक ही चीज मांगित है, हमरे मन का बियाह कराई दे बस। अरे भाग्यवान, ज्यादा उखड़ाव ना, ये उम्र में यहाँ हर लड़कन का अपनी अपनी पसंद का जौन है कि चॉइस करे का हक रहत है, समझ गई? आजकल लव मैरिज का जमाना है। चलो बेटा, तुम फिकर ना करो, ठीक है? बिटिया वालेन से बताई दियो, काल हम देखा आए रहेन, ठीक है, तुम्हारी अम्मा का लइके। अगर हमका पंचन का ठीक लागा तो वही बिटिया के साथे बियाह होई, टेंशन काहे लेत? चलो ठीक है बप्पा, जाई हाली से राधिका का फोन करके बताई दई जाए, अच्छे से काल ही रही हैं। तुम काहे कहि दियो हम ना जाबे? अरे चलो, अपने बेटवा खुशी खातिन का यत्ता नहीं कर सकतू, हैं? जाहे में आजकल लड़िका खुश रहे, वही महतारी बाप का खुश हुआ के चाहिए। सुनती हो, कल हमरे अम्मा बप्पा आए रहे तुमरे घरे, अपने मम्मी पापा से बता दियो। अच्छा, ठीक है। और सुनो, एक बहुत इंपॉर्टेंट बात, कल ना जींस टॉप ना पहिरो, सूट सलवार पहिरो। हमरे अम्मा का जो है कि जींस टॉप नहीं पसंद है, सूट सलवार पहिरो, एक संस्कारी बिटिया की तरह रहो, ठीक है? अच्छा, बस इतनी सी बात, चलो अच्छा ठीक है। ठीक है, फोन रखित है। चलो फोन करके तो बताई दी ना, अब अच्छे से अपन जौन है तैयार होइ जइहैं राधिका। अरे लियो, खुश होइ जा, लियो, अच्छा हम खाना खवाई तो अपने हाथे से, खुश होइ जा महारानी। हमसे ज्यादा चमराव ना, हमका नीक नहीं लागत फालतू के बातें करा करत। मनई आवत जात यही गली के चलत ही, खाना खवावे चले। कब औरा खवाए रहा है खाना अपने हाथे से? तुम का दांत काढ़त हव? जा वैसे अपन काम धंधा करब जाए। चल अच्छा ठीक है, काल बिटिया के देखे चलबे, इतना खुश हव? ठीक है अम्मा, thank you. देख लिहे मौसी, आखिर अम्मा का पटाइन ली ना, अपने मन के बियाह करे जाए रहे ना दुलहिन लावे। अरे हाँ बेटवा, उ तो हइये है, आखिर मनाई लिहे अपने अम्मा का। तोरी अम्मा नहीं मानत रही, बाकी तो सब तोर बप्पा तो राजिन रहा। चल बेटवा ठीक है, अब अपने मन का बियाह कर रहा तो बस शुक्र यह मना कि बस पतवा ठीक ठाक हुआ चाहिए तोरे अम्मा का मन का। अरे मौसी, देखवही करके आई अम्मा बप्पा, कौनो कमी थोड़े लागी तब्बे तो हाँ करी नी। अरे चलो भाई, कुआं वहाँ ब्याह को बेह लिया, पूंज लिया, तो फिर बारात निखरे। वहाँ 8 बजे का टेम दे रखेन है बिटिया खिया कि 8 बजे हमार बारात पहुँच जाए करेक्ट। अरे एक आध गाना वाना गाई लियो, बारात विदा कई रही सूखे छन्नाने। अरे पतोहै नाती आए हमारे गाँव। अरे तो तुमहिन गाई दियो बूढ़ बुढ़ापा हो। गा रे छोटकी। जा बड़कई जिज्जी, हमका कहाँ आवत है? पूरे गांव तक घूम घूम तुम गौनई गउतू, आज हमसे कही रही हो। अरे गा, तुम्हारे बेटवा के बारात विदा होई रही। बारात जाने वाली है, सज गए बाराती, सज गए बाराती हो, सज गए बाराती। बारात जाने वाली है, सज गए बाराती। बन्ने की दादी पूछ रही, कहाँ गए तेरे बाबा? कहाँ गए तेरे बाबा हो, कहाँ गए तेरे बाबा? अरे छत के ऊपर चढ़ के बैठे, बांध रहे वो साफा। बारात जाने वाली है, सज गए बाराती, बारात जाने वाली है। अच्छा चलो, बारात लइके जाए दिए, जल्दी चलो, कुआं वुआं ब्याह चले, नहीं ब्यार होइ जइहैं फिर, टेम दीन गवा है 8 बजे का। चला अच्छा ठीक है, चला बच्ची बहिनी, कुआं बेह लिए चला जल्दी जल्दी। अरे बेटा, का कर रहे हो? बारात आवे वाली, तुम्हारा अबे तक का स्टेज है नहीं सजी गा। अरे चाचा जी, स्टेज सज चुका, बस फूलन के कमी है, एक बार फूल आई जाए तो इठी माला वाला फिर लगाई देई। चलो अच्छा ठीक है भैया, हम जाए रहेन अपना दुआर चार पहिया अपन बैठे बैठे, फिर देख लियो, फिर पता चला कि दूल्हा आए जाए स्टेज पर तो हियाँ सजा ना रहे। जल्दी जल्दी फटाफट करब, टेम नहीं रहेगा, जाई जल्दी जल्दी और काम निपटवाए ले जाए। चल बहिनी, वहाँ भात तो चुरी गा, अब का का बनावे के है? दाल बनाई दीन जाए, सब्जी छौंकी दीन जाए। अरे बच्ची, अपने परिवार के मेहरियन का बुलाए ला, आटा वाटा साना ही आए। नहीं का खाए के बेरी है, बारात लौटा आवे वाली है, तब दी बन जाए के चाही। अरे दीदी, तुम नहीं जानते, यही तना करती हमरे घर परिवार के मेहरिया। जब बन जाई तब अइहैं खाली खाए, करवावे खातिन कौन नेरियाई ना। ए बड़का, ला बहिनी, कुछ आटा वाटा सनवाए लई, सब्जी उब्जी कटवाए लई, का का करवावे का है? बहिनी, कहू किया हमरे घर परिवार मा गाँव गौतरी मा नेवता हकारी परे, त बिना करे त हम खाइत ही नहीं। वही से जब आधा खाना बनाए भा हमार दीदी तब आई है। का बहिनी, बनी गा का? आउ का बहिनी, साग वाग छौंकी दीना, भात बनाए भएन, रोटी बेआले के रहि गई, आटा वाटा अच्छा साना जाओ, अब आई गई तो। ये अम्मा, भौजी आई गई, बारात आई गई। चला बहिनी होरी, अच्छा पहले परछन वरछन कइ लीन जाए, दुल्हनी में भीतरे आई जाए, फिर एक ही बात जौन रहि गा तब बनावा जाए। चला दीदी, अच्छा मुँह से सूप ऊप ले लीन जाए, परछियावा जाए। चला छोटका, बुरा ना माने हमारी बातें का। अरे जीजी, काहे बुरा मनबे, चलो आओ, आपसदारी में तो सब चला ही करत। चला हमहू चली, सबका चला गवा। अरे चलता जी ना, भातौना चाहे जरिन जाए, पहले लकड़ी बुझाए दई, बुझाए दई, नहीं भात जरी जाई। का जानी अम्मा होरी कहाँ रहि गई, आवे जल्दी परछन करे हैं। राती भरी मंडप के नीचे बैठे बैठे हमार तो माँ जैसे नींद आवत है, नींद नहीं पूरा। ए जी, एक बात पूछी, आपका घर कौन सा है? दिखात नहीं कहूँ। अरे यह तो आए, जतनी कुरिया देखाए रही, एक, दुई, तीन, चार, पाँच, ई सब हमई आही। एक कुरिया में चाची रहती, एक कुरिया वाले मइहाँ हम अम्मा बप्पा रहित है, एक कुरिया मइहाँ छोटकई काकी रहती हैं। ई सब हमरे परिवार के सबकी कुरिया आही। का, ई कुरिया तुमई आही? एतना बड़ा छल, एतना बड़ा धोखा हमरे साथे करिया? ई का कह रहे हो यार डार्लिंग, धोखा हम तुम्हारे साथे कौन करेन? हले बच्ची, यही दौरिन मइहाँ एक एक पाँव रखी रख के आए जाए, अब परछन कर लिया बे तब। पाँव नहीं तो हम हाथ धर के आउबे, पहले हमरे बात का जवाब दिया तुम्हारे लड़िका, इतना बड़ा धोखा हमरे साथे करी? ई का कह रहे, हमरे तो कुछ समझे में नहीं आवत, कौन धोखा, कैसे धोखा? तुम्हारे तो चार पहिया गाड़ी है, तुम्हारे तो बंगला है, कतना पक्का घर दुआर बना है, स्टेटस लगावत हो फेसबुक में, जौन रील्स डारत हो, अच्छे अच्छे होटलन में खाना खात हो, फेसबुक में स्टोरी लगावत हो, ई सब का आय? आ चार पहिया गाड़ी जौन हमसे मिले जात हो लइके, ई सब का आय फिर? जब ई कुरिया देखावत ही आयन तो। अरे यार, तो हम कब कहेन कि जौन है कि हमार घर पक्का, स्टेटस लगाई तो, गाड़ी जौन लेके आई तो हम ड्राइवर हन, वो तो अपने मालिक के गाड़ी आय चलाइत है, ना तुम कबो पूछे ना हम कबो बताएन। पक्का घर दुआर वो तो हमें मालिक के आ रहा है, जब वही के खियाँ नौकरी करे जाए, ड्यूटी करे जाए, तब फोटो खींच के लगाए लेत है। और रहि गा होटल का खाना खाए के बात, अपने मालिक के साथे जाइत है, खाना खाई तब सेल्फी उल्फी लेके स्टोरी लगाई देत है फेसबुक पर। अब हमका का पता कि उ का सबका देख के तुम जौन है कि हमका मान लिया हो। हमसे पूछे के तो चाही, हम तो ड्राइवर हन अपने मालिक का। हम न रहबै, एको मिनट का ई घर में न रहबै। अरे यार, ई का कहा तू? आखिर हमरे बियाह भवा हमा, सात फेरा सात बचन लिहो, ऐसे कैसे न रहियो यार? तुम तो यार डार्लिंग, तुम तो हमसे प्यार करते हो, हम तुमसे प्यार करी थे। प्यार गवा भाड़ में, हम तो जौन है जानी कि तुम बहुत बड़े आदमी हो, बहुत बड़वार हो, तउन तुमसे हम जौन है बियाह कैली ना, जौन फेसबुक में यहाँ सब स्टोरी और सब, जौन है कि फोटो देख देख के कि जौन है चार पहिया गाड़ी है, घर दुआर पक्का बना, अच्छा आदमी है। हमका का पता रही कि फटीचरन के घरे आवे के परी हमका, ई कुरिया देखाई हो हियाँ, पहिले नहीं बताई सके रहा है। नहीं जा अपना दौरी सोपो पर जा, जाए हम, हमका नहीं रहे कि बिन फटीचरन के घर में। देख रे अम्मा, चली गवा दुलहिनी में छोड़ी के हमका। और कर लिया फेसबुक वाली शादी? कहा रहा ए बीत की लड़किन से शादी न करो, हम जौन करवउबे वही का करियो। हम रोआ बैठी के। का रिश्तेदारी भरे में बेइज्जती होई गए। बियाह करके दुलहिन एको दिन नहीं टिकी। देख लिहा भैया बहिनी हो रे, फेसबुक वाली शादी हमरे लड़िका के बर्बादी। यही लिए कहा जात आजकल, जौन है कि सोशल मीडिया के भरोसा ना करे के चाहिए। फिल्टर लगाए लगाए बिटिया बेटौना फोटो खींच खींच भेजत ही, देखावत ही, अब बाद में यहाँ धोखा मिलत है। अब बाद में यहाँ पता चलत ई नहीं, ऊ नहीं, ऊ नहीं, गलतफहमी में यहाँ शादी होई जात है। फिर दुलहिन दुल्हा टिकत नहीं, फिर धोखा ही मिलत है। खातिन भैया रिश्तेदारी में यहाँ अपने पेरेंट्स जौन करवाओ वह बियाह करे के चाहिए।